खाना वाना मिली महारानी आज कि ना मिली? अरे सबूरी रखा थोड़ा, लावत हियो, मरे ना जा, चिचियाए परे हवा। सुबेरे तो तुम्हरे भोजने में लागी हो, सधि जा थोड़ा, लावत हियो। आई लागत है कौन में खाना देत हियो, या मेर खाना मिली कि ना मिली। एक बात कहा और 10 ठाईं सुना, यह हाल है। मुँह बंदे करके रहे में ठीक है। आफत तो कर ही डारो खाना मा। अरे भूख है बहुत कस के लागी, चूहा कूदे परे हैं पेटे मा। ले ठूसा। अरे महारानी, कबहूँ तो नीके खाना दई देवा कर। चुप्पे खाए खोए खा, और ना खाए खोए तो जा एन्ते, ज्ञान ना बांटा मोखा। हाँ, तोखा तो दर्शन करे खातिर आए लावा बियाह करके। चुप्पे खा ले, पकड़ पकड़ ना करा बेमतलब मा। सुबेरे ते वाय खोखटी, वाय सुबेरे ते खोखटी, आधी नहीं रह गई है ना के। खा खा के भैंस हुई गई हो, काथी की आधी नहीं रह गई है। हाँ, तुम रोज मोखा काजू किशमिश खवावत है ना, तो मैं भैंस हुई गई हूँ। बताओ, शर्म नहीं लागत थोड़ा? हाँ, बाप दादा कबहूँ काजू किशमिश दीखे भाई, काजू किशमिश खाई बिचारी। खबरदार, अगर मोरे मइके वालन का कुछ कहो तुम, तो समझ लेनो नीक न हुई। तुम्हरे दुआरे नहीं मांगे आए हैं, रईस नहीं आई तो। आ जाना है मो कि तुम कितने बड़े लंबरदार हवा, बड़े रईस के दुम बनत हिया। नीके सब्जी रोटी तक नहीं जुहाती है खाए का। एक टाइम सब्जी बनत है तो दोनों टाइम वही का खाए का परत है। अब बतात हैं बड़े रईसत। महारानी, मैं तो हाथ जोड़ूं, मोका खाना खा लेन दे शांति ते। महारानी, खा लेन दे शांति से, खोखटी ना मचाओ। आलू, गोभी, टमाटर के खूब सब्जी खाए खाए लला गए, और काथी सब्जी तक नहीं मिलती है। धर्म से बता ले, धर्म से। तुम्हरी बातन ते मोर खूने आए खौलत है, समझ लिया तुम। मुंह बंद कर लिया चुप्पे। अरे का होइगा, काहे हल्ला मचाए हवा तुम पंचे? बाहर तक आवाज जात ही। और तुम काहे हाथ जोड़े हवा? कौनो गुनाह कइ दीन हो का भौजी के सामने? अरे आज अकलुआ तू भले आ गए, ये तो भौजी मो आफत ही करे। का होइगा भौजी, काहे हल्ला मचाए परे भैया के ऊपर? तोहू सुन ले, या मनई सुबेरे ते एका खाना चाही, और सुबेरे ते तनी ठंडी में उनरा नहीं हुआता है। इनथे कहो कि हमोखा मोजा, जूती ले आ, तो नहीं, ये ना लावा मनई। और सुबेरे ते खाना का हल्ला मचावत है। अब तुम ही बतावा, तनी ठंडी में उनरा हुआत है भला? पाँव सारे ठंडा जात है। हाँ, यह बात तो सही है भाई, बहुत ठंडी होत ही इतनी देर। अरे झूठ है बताती है, जूती मोजी धरे लेकिन पहिनत यह नहीं है। हाँ तो काहे पहिनो, वो मैं अपने मइके ते लाई हूँ, तुम लइके आवा तो पहिनी हो। अब बताओ कलुआ को गलत है? अरे चाहे जहाँ ते लाई हो तो पहिने ते मतलब है। काहे पहिनो, बियाह करके ला तो खर्चा तुम ही लगावा, मैं अपने मइके का काहे करो? अरे भौजी, कोनो समस्या हुई तो नहीं लाए पाए ही, तब तक पहिना है इनका। तोहू बताए लगे अपने भैया सैया कलुआ। भौजी, ये कलुआ कलुआ ना करा करा, जौन नाम है मो शुद्ध वाले लेवा करा। तू हन फैसला करावे आवा कि लड़े आवा? भाई कहेस तो न बुरा माने, मोरे कहे ते बुरा माना था। हाँ, वो इनके बुरा ना मानियो, चाहे ग्वार कहें, चाहे करिया कहें, चाहे लूला कहें, चाहे लंगड़ा कहें, पर तुम ना कहा, तुम्हरे मुँह तो नहीं नीक लागत है। देख सुन ले, भाई भाई का प्यार। हाँ, सब घर भर मिलके मोथे लड़ा। हे भगवान, एके ऐस मेहरिया कोऊ न हुई। जहर उबालत ही, जब बोली जहर उबोली, कबहूँ नीके न बोली। ये कलुआ के तो बातें बढ़ा दीनिस। भौजी देखाइस है कि तुम भाई के चाहे घोरी के पी लिया, पर मोथे कायदे ते बता, मैं न सुनियो तुम्हा। का बताई, घर भर मोखा एनते निपटावे में लाग है। तुमका का कहूँ मैं, देवी पुजुआ में लाइक की हवा। तू गरियावत है अपने मनई का? तो का करूँ, पूजूँ? किरवा परिये तोरे बिलबिला के, किरवा परिये। जौनी मेर के तू काम कर रही है ना अपने मनई के साथ, जितना सता रही है ना, तोरे सूड़ा परिये, ध्यान रखे। अरे चुपा जा, चुपा जा, चिकचौंदर सही मनई, अब बातें बड़ी बड़ी करत है। मैं नहीं हूँ चिकचौंदर, चिकचौंदर हुई तो बाप। मोरे बाप तक न जाओ तुम, समझ लीनो। रुक जा, मैं अपने बापा के बोलाइयो, फोन करत ही, सधी जा तुम घर भर। अब का हुई भाई? का बताऊं का हुई, अब समझे नहीं आ रहा मोखा। ससुर बियाह करके जिंदगी झंड हुई गई एकदम। पता हुआ तो बार बियाह न करते हो। सही कहा थी, जिंदगी तो तुम्हारी झंडे हुई गई है। डाइन जब ते आई तो यह हाल चली रहा है। दहिजार तू जात है कि नहीं? डाइन डाइन करी रहा, डाइन हुई तो महतारी, समझे? अरे रहन दे कलुआ, तू कुछ न कहो ओखा। ओखा आज देवी है चढ़ियाई, तू ना बोल कुछ। अरे भाई ना मोखा गुस्सा देवाओ, मोखा जान दे घरे ते, आ नहीं तो ऐसी देवी मैं 2 मिनट में उतार द्याऊँ, मारी के यहीं बिछा द्याऊँ। पता नहीं तुम कितना डराती है, तुम्हारी जगह में मैं होते हो ना तो एक दो दिन में एक लाइन में लगा देते हो। अरे भाई मजबूरी है, एक भाई हवे साँड़स, ओथे डर लागत है। एक बार ऐसे लड़ाई हुई गिरा है कि अपने मइके में बता दीनस, तो वो आवा, और उते बंदूक तान दीनस मोरे। बंदूक तान दीनस? अरे भाई, धीरे बता, धीरे, सुन न लेवा। बंदूक तान दीनस? हाँ भाई, कैसो कैसो जान बचायो अपन। कहे पहिले न जाना रहा का बियाहे मा कि एक भाई ऐसा हवे? अरे कहाँ जाना होत तो काहे का बियाह करते हो? और ऊपर न भरा पहिले वा, पहिले जान जाते तो काहे का यह हाथ दशा। यही के मैं कहा था चुप्पे रहो, वो जान जाइयो क्या भाई तो आके चरसा उधेल देई मोर। बहुत बढ़िया सार मिला तुमका। अरे यार, मो हालत खराब है, तोखा हँसी आ रही। तो चला, डेराए के जरूरत नहीं है, चला तुमका बाहर घुमा के लाऊं, हेन तुमका डर लागत है। हाँ चलो भाई, मोखा बाहर घुमा लाओ, मोखा बड़ी घबराहट हुई रही, पता नहीं का हुई अब। अरे मोरे रहते तुमका डेराए के जरूरत नहीं है, चला तो मैं तुमका बाहर घुमा के लावत हूँ। ठीक है भैया, अरे घुमा के लावत है का, अब वीडियो तुम लोग देखो और लाइक कर दिनो, सब्सक्राइब कर दिनो, शेयर कर दिनो, कमेंट कर दिनो और सपोर्ट अपन बनाए रखो। हाँ।